बरियारी जनी कोरा, अबही त छोट बाटे छोरा, ले जाई जनी कोरा। अरे यार, आज बकरियन चरता ही नहीं आई यहीं, पता न काहे। भेड़ियो बैठी है वैसे नहीं। का होइयो अब इन्हन के? कौनो मोहनम कौनो दैत ना देहने इन्हन के। कुछ खिया हुआ इतना देहने यार। धंधा बैठा देता ही नहीं। चली देखी बगिया में कुछ के यार दोस्त मिलबे करही। अरे यार दोस्त तो दिखाते हैं, कुछ भेड़े दिखाते हैं। चली मूड बनाई आगे, देखत ही कि मिलिन जाए, ठीक है बा, ना अकेले ही मूड बनाबो, और का चाही। का हो? ए! हाँ। का बगिया में करता हो? बगिया में का करता है? के हा तू? दिखात ना बिया? का हुआ तू पाता सिटी की ऐसे आलू की कोई ऐसे भिंडी लागत है? अरे यार, तू के यहाँ बताउबे तब बताई अगो महू। अरे हम अमन है और के? अमन है? हाँ। तोका यार पहली बार देखे बगियो में। तब पैदा ना भरा का, जौन पहली बार देखा था? आज पैदा भये है। आज भया है? हाँ। एक बैगे बाढ़ गया। एक बैगे बाढ़ गया। लागत खियाई देन घरे वाले। हाँ। बड़ा बड़ा। लमकट खियायन है। कुछ रखे है? का? मूड बनावे खातिर। अरे भाई, का मूड बनउबे? अरे कुछ भी मिल जाए, दारू, कुर्ती, गांजा। ए भाई, तू ये सब करत भाई? हाँ, तब भाई घूमे यार, देखे जाए, देखी बगिया में कुछ मिलबे करही, केउ मिले या ना यार, दोस्त मिले, ना केउ मिले, ये भेड़ दिखाए, अब तू दिखाई गए, हमके तू मिल ले। तब हमका लागत है ने, तू सक्सेस ना आई है। का मजाक कर रहे? हाँ, ले दे सक्सेस ना आई है। हाँ। अरे बाघ यहाँ एक बतावा। बगिया में बहुत चूंटी है, काट लेती हैं, करिहइयाँ। हाँ, चूंटी है ये, यही एक बतावा, बाघ यहाँ आई। बात है भाई। तब बनवा एक माल पैक हो जाए। का बनाई? वो कौन ले होगा? ई सब माल ना रखी सब। तब का रखे है? वो वाला माल रखी थे। कौन माल? घर के। कौन? महंगा चीज, ओमन पैसा लागत है। वाह। फुल मूड एकदम फ्रेश। वाह। हैं? वाह। अबे ना यार, 7 बजे के बाद मिलत है। कब आई तब? 7 बजे के बाद आया। 7 बजे? हाँ, जितना तोरे यार दोस्त होइए सबको बुलाए ले है। के दिखाते ना आई है, फोन लगावे परे। फोन लगाए नहीं बैठे है, सबको बुलाए ले। मैं बैठी तब ही? हाँ, बैठ गया। बैठा था तब। हाँ, बुलाए ले भाई, फोन लगाए के। बहुत निक हवा लागत है भैया। हाँ? हवा बहुत निक लागत है। पहले तू। का है भैया? छुआ जिन। कहाँ कमी हो अंदर बोला, बोला, बोला। बहुत निक हवा लागत है। हवा ना तो लगता है, एक नंबर हवा लागत है यार, एकदम करेजवा उरेजवा काढ़ लेत बा हवा ना। भैया। हाँ, बोला। एक छेड़ी दे देता ना। का करबा तू छेड़ी के? अरे हम तो दोस्त दोस्त हो चढ़ाओ बैठ गए हैं। अच्छा, मतलब तू पैसा बेचबो का? हाँ। बेचबा योजना दे। एक हमका दे दे, हम अपनों से चढ़ावा होए। हाँ। कुछ मिल आए, पीपर ही चढ़ावा आराम छाए बैठ के। अच्छा, बहुत चालाक है हम, एकर मतलब तू। कौन चालाक करते ही भैया? तो आज साथ देता ही, एका सोचा। सोचा, साथ देता ही नहीं तो हर। अकेले ही बैठे इतना भेड़ ले आए, का कमाऊ जाए तो हम तो टाइम पास करे जाबे। और का कही? सही कहत है। तब देबे का खे? चला लाई ले है। ये दोस्तन के। बोलो, हाँ भैया, फोनो लगा ले, बुलाए ले, उनका से बुला ले, बतिया कइ लेत ही। हाँ, तब लौटा दिन, तब जुगाड़ हो जाए ना। हाँ, जुगाड़ हो जाए। तो का अब्बे नहीं क्या रहता है? हाँ, फोन लगावत है अब्बे। अरे भाई, क्या करता अरे यार, मोबाइल नहीं क्या रहता है यार? मोबाइल है भाई, मैं कहाँ नहीं क्या रहता मोबाइल? बैंक में धरे चार्ज होता है। लाइट क्या बैंक है तो? चार्ज, लाइट नहीं भी है। अरे भाई, नपुंसक कहाँ तू एकदम? पावर बैंक है। ई पावर बैंक है? हाँ, मोबाइल चार्ज करे वाला। हमका लागत है यार, तू छक्का ही हमका लागत है। का बोला? कुछ नहीं। अरे भाई, दिमाग माग बात हो रे। का भा? लाइट ना आवत है। हाँ। बैंक लगवाए, पावर बैंक। उ बैंकिया में मोबाइल चार्ज होता है? चार्ज वन चार्ज करा। वाटर प्रूफ है, हमका लागत है। पंखा लगा सका। हाँ। लगा, फोन लगावत है। लगावा, फोन लगा, बुलाओ। हेलो भैया। Hello, hello, mic testing. हाँ भैया, कहाँ बाटा? जाता है? हाँ, हाँ। हाँ, और बताओ भैया। ठीक बा भैया, कहाँ बाटा, कहाँ है? ई बगिया में लंबा लंबा ही महुआ कोइयो पे लेटा ही। अरे राजू, ये महू बाटे। अरे यार, हम कै बगिया में बाटी, मोलाइन वाले में। मोलाइन वाले में? हाँ। ना यार, हम इधरिया बाटी, कहा तही? हाँ। दोस्त, कहता ना। कहाँ आई? यहीं बगिया में, बगलिया वाले बगिया में। का करे आई? अरे, माल आई, माल। आवत ही, आवत ही, दौड़ का आवत ही। मूड बनाई खातिर। दौड़त आवत ही। तुरंत आवा, तुरंत आवा। टेंशन नहीं ले, 5 मिनट में गिरत ही। हाँ, एक चौका पकड़े बाटी ना, माल मंगावत है। ये रखा, काट दा फोन, तब आई ने। तुरंत आवा, तुरंत आवा। भैया, हाँ। बुलाए, ये आवत बा। कई जने आवत हैं? एक जने मिले, यहाँ का करी, तीन जने बहुत है। और सबको बुला ले, हाँ? ओ, हमारे पास नंबर नाहीं बाटे, उन्हन लगे बा नंबर। आवा। हाँ, आवत है, बैठ। यार, वो कितना देर बुलात था? अरे राम। पगल ना होता है, तेरा जान के चेयर रेला होता है। अरे भाई, पानी आई क्या यार? अरे भाई, अरे बादल फाट गया। हट सारे। क्या भैया? हट। क्या भैया? यार। अरे भैया, तू यहाँ? कब है? लाग बा। कहाँ लाग? लाग बा। कहाँ लाग? लाग बा। अरे बताओ, कहाँ लाग? मुँह लाग सारे। देखिए, छूटा नहीं। देख, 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 देख। देख, देख, देख। कहाँ लगा? देख। बस, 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 हट। सारे। कौन है? कितना खातिर बोला है रे? हाँ? ई कौन है? इन्हीं बोलाए आज माल मिले। इनका तो यार चीन्हत ना रे। हमार दोस्त हैं। तुम्हार दोस्त हैं? हाँ। कितना खातिर बोला? ए, हाँ। ई कौन है? ई बोलाए फोनवा कइ के। कहीं नहीं जौन बोलाए से। रो बाबा, चाय देब है, शांति बैठे। कैसे बोलत भाई? कैसे बोल तो सुना। हम एकर दोस्त है ना, हम एकर बात सोचेंगे तो ना आए। हमसे रोबाई बोले जिन तई। भाई मर्डर हो गया। ए भैया, ए भैया। शांत रह बे, माल के पी ले तब पेला हो सारे के। हाँ, आराम से बोला। दुआ लगा, दुआ लगा। अच्छा लग झाड़ दे। भगवान सारे। का भैया, का बा? ई का करता है? झाड़। एकर कुल लाज शरम भाग नहीं आई? का करता हो? जौन तू करत रहा, वो हम करत रहे। हम माटी झाड़त रहे। हम वो झाड़त रहे। कहाँ से झाड़ रहा? हमरे कहाँ लाग माटी के? हम खुद ही झाड़ ले भाई। ये कौन माटी झाड़ बे? अब बैठे, पहले शांति से बैठे, बैठे। बतावत है, बैठे। बैठे छी नहीं। तब भाई माल वाल लाई है। जल्दी से माल निकलवाओ, अब हमरे पास समय बा ना है। ए भैया। बोला। माल निकलता। कौन माल? किधर बुलाए रहे, माल वाले लेके देखा। 7 बजे बुला रहे ना। अरे यार, कुछ होता है, इतना तो लड़के बुलाए हैं। हम बहुत खराब मारब आज, अगर हमारा मूड खराब हो, गर्मी में दौड़त आई इतना घामे में। दौड़ का ही बात है। हम तोका बोले रे 7 बजे बोला रहे ना, तोका कहे रहे 7 बजे माल मिले। का फोन लगाओ इतना? रोबाई जी नहीं। कौन जी रोबाई? शांत रहो, माल निकाल रहा था ही नहीं। अबे शांत है, हम कुछ बोलत ना है। हाँ। चुप रहो। नहीं तो एक जने के चापा। अगर से गुस्सा जाए ना, तो हमारे धर ले, हमार, हमका पी ले, तोका ना पी ले। हाँ, तो शांत हाँ, रहो। माल निकाल। चिल्ला जी, नहीं चलो मुर्गा खाए, और वो पिए ठंडा, और सुनो पेट भर गयो, बहुत मारत भाई, खोल भाई, निकल भाई, कौजा सारे। दोस्त है, आप अकेल बात है। चिल्लाओ का, हमका ना, माल निकाल रहा पहले। पहले कहीं माल निकाल, माल निकाल इज्जत से। हाथ छोड़। अबे पारा गरम ना तो है, छुए के मना करे रहे ना। छुए ना आई। छू जिन। हाँ, मार मार चार। मार चार। चीन्हत भले ना है, दबलाई मारब। अगर हम पेला गए, हम तोका पेला। मालवा नहीं देब। भैया, भैया, निकालता। देखत है ना? अब है। अरे, स्टोरी आज घर हमका न मिली। डंडी है। देख माल है, माल, माल, ये माल। पाती तो लियो, बनाई होता। हाँ, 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 हाँ। लियो, पाती ये तो। पाती बा। पाती तो लियो। हाँ, हाँ, बना। बनाओ, बनाओ, बनाओ ऊपर। रुको यार, हाथ जाता है अरे यार। यार, अरे यार, आई यार, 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 हो जाए, अभी लगते का को। हाँ। बनाओ सारे। बनाओ। बन गई, बन गई, बन गई। हाँ, हाँ, डाल, डाल भाई, डाल, डाल। डाल, डाल। यार, ये एक दाना सुपारी रही यार, एक तो दाना रही बस, और कुल खा ले रहे, खानो वानो खाए के। अरे, हाँ भैया। एकरे खातिर हमको बुलाए। यार, ये सुपारी कहाँ ज्यादा धरे है? सुपारी है भैया, यार, मन। भैया, हाँ, भैया, हाँ। भैया, भैया, भैया। हाँ? क्या मारता भैया? नहीं पता उतना, हम घामे में दौड़त था, तो कब पागल नहीं गिरा होता है? हम बोल। बुद्धू बना दे, बोतरी बोल। वाला। अरे भाई, तुझे का मारो साथ गया? भैया। बोल, बोल। भैया। खड़ो सारे, आज उ बात से बोलाया जी हमका। एक अकेला सारे को हमका भला मरवाए दे, बोतरी वाला ही है रे। का भाई रे? सारे हमका चूतिया समझे है। सारे बुलाए का बुलाओ दोस्तों का, पर हमको आजा देता ही। हम तो एका कहे ना, हम कहे तोका 7 बजे बोलाए के लिए, 7 बजे। वो बेचारा दौलत का ही हम ना पाए, गोड़का बहुत हम क्या बात? केकरे घरे कहाई? ए भैया, मैं बतिया, काहे मरवाए है तैं? मार गिरंग मार, मार, हमरे सामने मारते हैं। अकेले समझ के। मार चल, रुक, ए भाई, मार सामने भाई। रुक, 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 रुक। अब मार, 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 अरे वाले, अरे, अरे। मार, मार, अरे, अरे, भैया, मार भोसड़ी के। बेटा, गया सारे तू। बहुत मारा। भोसड़ी के जतिया ना आए। यार, सरवा अकेले रहा भले, पर बहुत दमदार है। हम भगवान खाए। का करबा सारे में? ए भैया, फिर आ गए हम। फिर आइए, फिर आइए। ए भैया, फिर आ गए। मिल जावा सार, काट के बहा दे भाई। ए भैया, ए भैया। 7 बजे माल खूब ढेर के दे भाई। ए भैया। का? उ सार भाग गो ना? के? उहे पगला सार। या आवत बा। वो भगा दे, खेत छोड़ा, चुरा ले। हियाँ और हियाँ। बैठ, चल शांति से बैठ। काहे मारे कतई? बैठ। केका, केका? बैठ ते। केका मारे? बैठ ना, तो का बहुत मारा, बैठ ते। बैठ, बैठ, जौन होई तो तौन होई, बैठ। हाँ। देखत है ना? हाँ, आइए में आ रहा। अरे! जान रहा? केका सारे है ना? केका भाई, महीन मारब। हाँ? मार सारे के। बुलाया जी, सार ना काट के के भाई। यहाँ हो जाता है, यहाँ, यहाँ। अब बैठ, चल, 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 अब झगड़ा लड़ाई छोड़ा, ऊपर बैठ, पहले। बैठ, बैठ। अरे, तो का करे, पर चढ़ा जाते हैं। ए, ये है बहुत सही। एका मारा तब हम बैठब, नाहीं ना बैठबै। हाँ, पहले बैठ। दू गोदी को मारे बाटी पर लाग बहुत तेज। चल रे, तोर अब काम ना हो, भाग। बैठ। हमारे एकर काम है। हाँ भाई, बताओ अब तू। बतावत यही। तै भाग यहाँ से। ओका भगाई दी। रुक, पहले एक मिनट चलो, काहे राम बाबू बोलाइ ले है, बाहर। एका भगाई दी क्या? हाँ? एका भगाई दी क्या? रुक पहले, दुर्गेश को बुलावे दे। भाग, भाग। एका भगाई देते हैं। बस! डिस्टर्ब नो। 8853 हम ना भागब, 872015। ये नंबर और है ना? हाँ। भैया, हम जाते हैं। कॉपी करने के लिए कोई भी की दबाएं। शुल्क 39 रुपए सुनात बा? के लिए। हाँ। उठाओ रे, उठाओ। ए, सरो सोवत बा का? सोवत आ लागत है। हेलो, कोवा रे? कोवा ना सारे, नहीं तो कटहर। कटहर? कहाँ बा रे? बहुत मारा तोका। कहाँ बा कटहर? ससुर कहे रहे, दोपहरे भाजी में आउब आया। हाँ, कहाँ बाटे तुम? वही बगिया में बैठे बाटे, एक बच्चो सार मिल गयो बाटे, परेशान करे बे यार। रुक सारे, 2 मिनट रुक, 5 मिनट में आवत है। 2 मिनट रुकी, 5 मिनट में आवत है? हाँ। ई कौन स्टाइल है बे? सारे हमार बनाई हुई स्टाइल है। आ सारे जल्दी आओ। हाँ, आवत है। रख, आज भेजी क्या? नहीं, रख, आइए। आओ, आओ, आओ। आवत है भैया। आवत है। सुने ना क्या? तेज किए रहे स्पीकर लाऊ। ये यार, ई बिल है क्या? नहीं, ढोढ़ी है। ई तो अंदरवा चली जात बा। अरे यार, कितनी बड़ी बिल बा।